पकड़े रहो ऐसे खड़ी होइके 2 मिनट तो तनिक संथाई ली। अरे हाँ, अब तो जानो घर ही किनारे है। यह कमरिया का नसिया कोरिया चढ़ गया है यार, बहुत पिरात है। अरे अच्छा, हम पकड़े है, तनी भर ऐसे खड़ा रहो, बतिया जाना, तनिक आराम मिल जाता, नहीं होई, वही बेगे सूत उत गए होबो ना। हाँ, हमहू के लागत है कि एक्कै करवटे पूरा रात बिताई दी हम। वो कुछ अड़गम करे है। हे, अरे हो देखो हो, अरे लड़का दखिनहा आवत ही। हाँ हो, आवे दे, जब गउँवा किनारे है तो अइहैं नाहीं। अरे केउ गउँवा गढ़िया छोड़ के भाग जाई कहूँ? गउँवा में फोन तो नहीं करबे, अइबे करिहैं कुलवर। हे, जानबूझ के अब तो नहीं है, सोचे रहनी कि हारिस बैठ लियो और घरे पहुंच जाओ न से, अब जानबूझ के खड़ी रहा, देखा तो कम से कम। इनके लोग थोर मजा ना आए हमरे नंदी, नंदिया भर का ना हमरो, हमरे ससुइयो का। आवे तो देखा जो बघा जी हैं देख कर। एक ठो है दो तला ननदिया देखी तो कबो हमरे के विदाई करे ही क्यों जानी। रहाई तू फालतू बोले। तू ही तो कुल जाना था फालतू बोली था। ऐसा कैसे जरा चाहे। नीक भई वरावत ही। नीक भई वरावत ही कि जान के आवत ही बनिया। जनते हो। उनके सबका यह कुल चाही, कहाँ का हुआ था। यही ना तो कही था कि अब खड़े रहो, जानबूझ के खड़ा रहो। देख ले तब घुसका। हे, टिकुलिया भौजी नैहरे जाथू का? अरे दादा रे, टोक दिहन, देखो रे सही, सही ना परो। हाँ, मनो नैहर में तो, हमहू के लागत। नैहरे जाथू का हो भली भाई? ना, नहीं दादा, नैहरे का करे जाबे, बीचे नैहरे जाबे। अरे, हमरे नंदिया मैया ही बिहान आए जाइए। अच्छा, टिकुली बहिनी कहाँ जाता है मोटरसाइकिल से? बड़ा बाइक साइकिल लादे हो भैया। अरे, तो चरकहो के लिए जाते हो, चरकहो पकड़ बैठ जाते। अरे, मने का भौजी लोग बौरान बाटी, हाँ? कि पहिल पठौनी पहली बार बहिन का आने जाए का तो मोटरसाइकिल से जाबे? अब वो इतना सामान धई का? अरे, चरपहिया बान्हे है उज्जर रंग का। हे मोरी मैया, जवन VIP, VIP trolley bag रे। हाँ, हमरे लोग के तक को हइये ना कि नैहरे लेके चली चल करी। जवन आँखी ना देखे रहो, तवन तवन खरीदारी होत है। का करी हैं? अब पूछी लाओ, पूछत बाटी, अब पता चली। हाँ, पूछो। अच्छा, भाई, हम करो पूछी था। अरे, कह ली था। तो ये ऐसे बैगवा लिहे लिहे, ऐसे भैया ढुरावत हो, तू ऐसे पकड़े पकड़े आयो है। कौनी ठाई है? कैसन बैग हुआ है? अरे बौरान हई हम, कि ऐसे ऐसे ढुरावे हम पकड़े पकड़े दादा घर तक चली आई। गए रहन मार्केट दोनों परानी। और काहे ये ढुरैया हम पैदल पैदल पकड़े पकड़े चला। बैठ का आयन है, पकड़ के ऐसे बैठी रहन। यह पिठिया के कलंगिया इनके वहीं नस चढ़ गया है, मनो कि का पिरात है तो कहिन कि ला उतर के तनिक सोझ कैली तब चली। तो हमारा रुक गए। अच्छा, अच्छा, तो जिलवा पहिया गए रहू मार्केटवा करे का? ए, अच्छा, हमें लागत है वह टिकुली बहिनी कती देवा लेवा का। हाँ, हाँ, भौजी लोग, सही जानियो, सही जानियो। बस वो है, टिकुलिए के यहाँ ले जाए खाए। या भैया, जैसे तो फलदान चढ़ावे जात हो। हम बहिन बिटिया का आने कती चार डब्बा मिठाई और फल फ्रूट ले लिया था सब बस। हम तो कहूँ ना देखन कि आइगो पैगो क्यों लेके जाए। अरे तो जैसन जेकर औकतिया रहा है, तैसे तेकर के यहाँ जाहू परत है। मने तोहरे चिरकाहे अभी हमरे टिकुली ननदियो के यहाँ साइन है ना कुछ बताए का? हाँ, हाँ, अरे हमरे चिरकाहो तो बतौते रहा कुल दादा जौन भरा पूरा होंगलम्मा है टिकुली बहिनी के यहाँ। और का? वो तो कुल बतौते रहा। बड़े आराम में पड़ गई टिकुली बहिनी। तब भौजी अपने दिमाग लगाओ कि जब पहिल पठौनी पहली बार बहिन के यहाँ जात हई, तो वैसे छुच्छे जाब, ठीक लागत बा? अब खाली मिठाई और फल के ऊ गए, अब कुल हुए कि जब बराबर आवे जाए लागे तब पहिल पहिल लाइन आई ठिकात है। तो ई केकर बैगवा हुआ? अभी बैगवा नीलहवा सास का हुआ है, और जौन हई ललका वाला है, ई उनके देवरानी के हुआ है, और बीचों में टुकरिया का है ट्राली बैगवा छोटका, वो बड़की नंदिया के हुआ है, डफल बैगवा जौन हई करी कागवा धरिया है, जहाँ हम बैठी रहन, वो छोटकी ननदिया के हुआ है। अच्छा, यानी कि सबका बैग दई जात है। अरे काहे खाली बैगवे दई जात है, बैगो में औरो कुछ होई ना? हैं, तो ऐसन कहा जो सबका बैग दई जात है। अब बैगो में भौजी लोग जौन हुआ तो है लेडीज का सामान कुल है। का, का? अब जैसे साड़ी पेटीकोट ब्लाउज और भर खुस खास कुल सास का होई गए, साड़ी पेटीकोट ब्लाउज कुल खुस खास उनके देवरानी के होई गए, और कुल मा 5-5 हजार रुपया, और दोनों नंदियन का समीज सलवार होई गए, और उन्हों लोग के काने साने में की अक्कल बक्कल और ब्रासलेट और रासलेट हाथे वाथे में की बोले वो कुल थे उठा है। तब तो बड़ा करियर बजट बना होई, बड़ा खर्चम पड़े भैया। अरे तो भौजी लोग जानत हो इतने आराम में पड़ गई, और घर मा केउ मध्यम सध्यम चीज नाई पहिनत है, तो अब हमहू का मध्यमे तरीके से जाव नाई ठिकात है ना। सस्ता गस्ता लेके कुछ चला जाए, ना मने भावे, ना पहिने ओढ़े तो कौन फायदा है दिहे। ऐसे दिए उहे मेर जौन जे पहिन पावे, पहिन लई जाए, यानी तरी जाए दिए। खाली नाव कह दियो, और को पहिनबे ना करे, कौन फायदा है? अरे दिया ऐसन की ते पहिन ले। ई तो बतिया सही है भैया। अरे भैया, हमरे घर में दादा, अब जतो कौनो चीज ठानी, और नाते बाते कारड दी, का जनियो भय, का मूड़न टूड़न भय, अरे ऐसन सल्लाह सल्लाह कपड़वा ले ले आवत हैं सब, कि ऐसे मन का तो फेंक दिया, निराल लेलार, वह तेरी कटवा। अरे दादा, ओका केहू के देबो करो तो लाज शरम लागी। अब यह मेर का नात बात लजाबो नाई करता है, यहू नाई सोचता है कि ऐसन लई जाए तो के उनके पहिनी। अरे ओकर संती दहिजरू लोग 500-500 रुपये दे के चला जाए तो हाथे आ जाए। अरे वह 100-150 का फकनवा लई आई है, और घर में बटुआ रहो ओकर, कौनो करत लायक नाई रहत, अब पकड़ी ढूहा लाग जात है। यही नाते हम तो उड़न मुड़न या अनियो जनियो जौने कुछ था ना, अब हम छांट दिए है, सबका कारड वारड देबे नहीं करीत। दो चार ठो VIP VIP घरे दे दी था, जहाँ से तनी सुतार आवत है कि मने हाँ पहिने लायक रहे। ई तो हइये है, देवे लेवे वाले का दिहा लिहा सुतार। अरे हमरे जाना तो भैया, हमरे घर में जो हमरे लोग का न्योता है कि हो करे पड़ा था, तो भले अपना मध्यम सध्यम पहिनी दादा दूसरे के नीके दी था कि अपन जहाँ जाए दादा ते खुश होकर पहिने वका साल माल। नाहीं तो हमरे तो बाऊ जेका दिया जात है, तेका सुतार दिया जात है कि लेवे वाले पहिने वाले गरियावे ना। और कैसे चाहबे करी। अरे तो हमरे लोग तो दलिद्दरहा नात छोड़ाए दिहन, नाहीं जरूरत है दलिद्दरहा नाते का। अपने नाई नीक नीक पहिने आने के ले जा लत्ता दइया में। तो चरपहियावा केकर बान्हे हो भैया? अरे हुए ही, गउँवा बगलिया के एक जने का, गउँवा केहू खलिए नाहीं रहा, एक जने जानकारी के रहे तो उन्हीं बांध लिया ना। जानकारी के रहे तब तेले सेले जात हैं और का। हाँ भौजी, तुहूँ गजब का बात करत हो। मने घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई का? तेले सेले जब वो मामूली बात रहा है, वहूँ देख परत है ड्राइवरी व्राइवरी का। चला अच्छा, बिहान आ जइहैं टिकुली बहिनी। अरे आ जइहैं तो उतारत के चली आयो, बड़की जिज्जू के लिहे आयो। तनी दोरो पाए भेंट मुलाकात कर लियो टिकुली से। अच्छा कहा थे तो काहे नहीं चली आइबे? हाँ, अरे हमरे लोग के सफा टिकुली बहिनी घसिया काटत ही नहीं। मोहिया तो लगबे करत है बरोबर। हरामजादा तो घरे लोग तो पूछ पूछ कचवाए रहे, कहाँ गई टिकुली, कहाँ गई टिकुली। का हो टिकुली भौजी, कुछ कहा थी? नाही ललका जीजी, कुछ नाही कही था। और कुल लड़कियों परिचय जइहैं, टिकुलिया का और भवे बहिनिया कुल है जौन मामा के यहाँ, मौसी के यहाँ, बुआ के यहाँ कुल पढ़ा था। तब मने तुहे का लागत है, उतनी बड़ी गाड़ी लेके चरपहिया जात बाटा तो अकेला चला जइहैं? जौन मेर का बक्कही करे लू। पाँचों मनई ना जा सुर से आने। नाही, उन्हन का स्कूल खुल के नवा सत्र लाग गए, उन्हन का नाई टाइम है, हम ही जाब, ड्राइवर नहीं है, दुइ जने चला जाब। कौन सा अनही जाए का है, पाँच मनई कौन जरूरत है? तिलक फलदान थोरो चढ़त, पाँच जने चाही, पाँच जने चाही, आवे जाए, लेवे लावे चाहे जे चला जाए। इहो सही है। कौने अलंग तोहरे लोग जात रहे वैसे? अरे हमरे लोग हो गौधरवा का भैंसिया देखे चली गए रहन। तीन बच्चा दिहिस हो भैंसिया, दुई पड़वा एक पड़िया। हाँ, गौवा भर में हल्ला रहा, तीन तीन बच्चा दिहिस और तीनों सवास्थ हैं दादा। असमन ना कहो, दुई भाई और एक बहिन गौधरवा के जान लो सौरी परा है। तो वह देख के लौटती रहन तो देखे ना टिकुलिया भौजी का है मोटरसाइकिलिया पर या बैगवा वैगवा लिहे घिर्रावत जाती, नैहरे जाती, मनो गड़िया पंचर होई गए का। तो वह घूम परन हम हो ललका जीजी। अच्छा सुनो, और कुछ जान पाए कि नहीं? नहीं दादा, का है, कोनो बात कही? कुछ नहीं जाना है। अरे कुछ सनके सुनके वाली बात नहीं है। अरे हमरे टिकुली बहिनी प्रेग्नेंट ही, खुशखबरी है। भला भाई मामा मामी बन गए दोनों जने, नान्हे भोने दई दई दीन दादा। हाँ दादा, नान्हे भोने दई दई दीन, नीक है दादा, दवाई ना करा पर हियाँ जकरे रही गए, तकरे रही गए, जकरे ना आई, तकर दवाइये फिर हुआ था बाद में। और डांगड़े रख चक्कर काटी हैं। तो कै महीना खाए हो टिकुली भौजी? अब वही 1 से 1.5 महीना जानो दूसरा लाग है, शुरुआत है। अब भौजी लोग जानते हो, सोचे रहन सौरी सांगड़ा निबुक जा तब लइबे। तो उनका बूढ़ा कहीं कि हमरे घर मा रिकित है कि का बोला, जब पहिलौठी बच्चा पेट में आवत है तो नैहरे जात ही। अरे हाँ, अब अपजसहा कपार हुए। हम कहेन कौनो मेर का अपजस ना लागे बहिनी, जब दयू सुनाए हैं टाइम से तो लई आई, का करे, आखिर लावक रही आगे चाहे पीछे, लावक परत। हाँ भैया, का 4 महीना आगे का 4 महीना पीछे लाव परबे करत। अरे क्यों नैहर छोड़ दी? नहीं दादा, जैसा जी की रसम उनके घर का हो तैसा करे, का करे, कहे वाला काम करे, कुछ बने बगदे तो हो। हाँ भौजी, यही नाते तो डेरा ही लाग। अब उनके सास कहीं कि यही बीचे में चली जाए अपन टहरिया में, फिर चली आई हैं। अरे तो कौन बेजा कहीं जब उनके घर में चला है ऐसे, और का। अब पुरान रीति हुआ है, वही पर चलत ही, सबके ऐसे होत। ऐसे हमरे नैहरे का है कि हमरे भौजाई उजाई जो लड़कियां हो जाई, तो उनके लोग के नैहरे में कपड़ा पहले पहनी। अरे दादा, तो रीति तो रीति, जवन रीति चला आया है, का करे पड़त है निभाव का, तो कहो भैया। अब हमरे लोग तो यह जानत रहन भौजी कि अपन जब होए वही जाई, तब जा बाने, तो उनका बूढ़ा जब ऐसन कहीं, तो हम कहेन अब लाओ यही बीच में लई आई। हाँ, नाहीं कौनो मेर का अपजस अपजस लागे तो नाहीं ठीक है। नहीं, नहीं, बल्कि भैया, ये तो जरूरी है रहा। तो समधी का कपड़ा उपड़ा बुढ़ऊ के मने ना ले जाता टिकुली के? है, है, सब कहा, सब कहा, बूढ़ा में बुढ़ऊ धरी है। और देवरू क? बुजुर्ग लोग सबका पूछ डालत ही। हाँ, हाँ, देवरू का देवरानी वाले में धई दिया है। तब तो ठीक है भैया, कितना कुल खर्चा बैठा हुई हो। अब भौजी देखो, 17,000 का कपड़ा ले लिया ना सबका। 17,000 का? 17,000 बड़ा महंग पड़ा भैया। अब ऐसे कम का का ले? माई पहिना था वैसे सब तो दियक परी ना, ये तो बतिया बाझा। तनी तो मीडियमवा हुआ था, मीडियमवा क्वालिटी आके, तो ना ज्यादा महंगा रहत, ना ज्यादा सस्ता रहत, वही मेरा तब लिया रहा। एकदम फर्स्ट क्लास अव्वल का लिए होबो। हाँ, तो कुल ब्रांड के लिए है, ब्रांडेड कपड़ा, कंपनी का। अरे तो भैया, जौन में पहनी हुआ मैं तो देबो। वही तो कहन। 17,000 का खाली कपड़ा है, वही बैगवा, बैगवा कितने कितने का है? बैगवा अमेरिकन टूरिस्टर वाला है, नीलका महंगा है और ललका महंगा है। 7-7 हजार का दोनों पड़ा है। और जौन है बिचवा में है, 3,500 का हुआ बड़की नंदिया, और है कल का डफल बैगवा, जो छोटका है, 2,000 का हुआ छोटकी नंदिया। अरे बाप रे बाप। हाँ दादा, ये भैया, खेतिहर मनई हो, खेतिया बरिया है, संच के चलत हो, तो दे ले जात हो। हे, तनी ढेर इनके लोग से गगुआ इतना करो तो नहीं, खड़े खड़े बिताए दिए समय। अब चलो, कुल तो पूछ डारत ही जितना पूछे का। पूछे तो पूछे से कौन तकलीफ है तुम्हें? नहीं कहा जाने। इहो बात सही है, लेकिन जल्दी करो, उनके लोग सब तैयार देखात ही। अच्छा ठीक है ना भौजी लोग, चली था, कमरिया बहुत पिरात है, अब ज्यादा देर खड़ो नहीं हो पाई। हे भैया, ऐसन करो, क्रैक क्रीम, ओ, क्रैक क्रीम कही था। ये पिठिया में कौन क्रीम मले वाला लाही रे जीजी पतोहिया बड़की, बड़कवा बहू? मूव हवा वाला, मूव। ए हाँ भैया, तनिक ऐसा मूव है, लइका अपने मेहरारू कह दे मल दिए। ऐसे मलेशिया कह दे गरमाहट आ जाई, तनिक नसिया तनाव होई तो सही हो जाई। और नहीं तो सूती कपड़ा तावा गरमाए के खूब सेक दिए वही से। के नसिया खुल उल जाए, खुनवा दौड़ा करे लागे, जाम गए हुए। अब भौजी अब चली था घरे तो कुछ करबे करी। हाँ। हाँ, वो हमहू कही तो कुछ करे के परी घरेलू उपाय तब ठिकाई। तो बिहान कै बजे आने जाबो टिकुली बहिनी? अब चली था ना भौजी, अब चली तनी भर ऐसे लेट के आराम कर ली, पोत पात दे तनी भर, मालिश वालिश कर दिया। ये हमारी मैया कचाई गई। जा भैया तब जा, जा। बड़ा बौसा हुआ दादा दोनों पर। हाँ। कैसा लपा कली धक्का मारत जात ही। हाँ, अब पूछल गए, कै बजे तक जाबो? तो ठीक से चलो दे भौजी, पिराए लाग जोरे। पूछे बेटी है पिराए लाग। बाकी तो कुछ भी होला ललका जीजी, दिला खोल के कुल देख लिया था नहीं। अरे तो वैसे पइहैं ना, यहाँ देखत हो, दुइ घड़ी का चिरकहवा के 12,000 रुपया पाए। ये तो है, ये है। जैसे हरियन से जात है, वैसे हरियन से टिकुली यहाँ लात फान के कुल बैना भरसार फल फरूट मार मिठाई लइके गौवा भर में बटइहैं नाहीं। हाँ, वहरस वही है। और का? अब तो कही ही कि टिकुलिया आई बिहान तो चली आयो। अब आवा जाई जानी के, देखा जाई का का लावत ही। हाँ रे, बड़की जीजू कही है लाई आयो। अब कौनो अपने मन से तो जावा ना जाई, जब कही ही तो जौले जाई नहीं। है तो। या, ललका जीजी, आ चली हुई वही है ना, चलती वही बगिया में तनिक बहरा बैठ ले तब घर चली। लग का? हाँ, वैसे तनिक सक्का मिटा ली हरिया आई हैं जब तक। आखिर अब घर जा तो फिर भाग का वही पर। चलो अच्छा।